यक्के लड़का रहा, वहउ गड़ुआ निकरिगा। समझ में ना आवत है का करी। हरे राम। अरे तू हो, अरे मुँह डरवाई दिया। अरे हम जानी कुकरा हो, दुरदुराए दे हम बैठो। का बात है, बहुत सोचान बैठा हो। बहुत परेशान होइ गए हम, अपने लड़का से बहुत परेशान होइ गए। अरे लड़कवा से तो हमहू परेशान हन बहुत। यार सारू मीठा निकर गवा। मीठा निकर गवा? हाँ, तुसे कहत रहे तू खट्टा खावा करो। खट्टा हमार मेहरारू नाहीं खात रही। हाँ। तो हमारा मीठा लड़का होइ गवा। खट्टा खाते तो नाहीं मीठा निकरत तू। लड्डू वड्डू खाई ना मनो। अरे अब का मीठा मीठ खात रही तो मीठा निकर गवा। बताओ, रील बनावत है, उ लाली लिपस्टिक लगावत है, वो लड़कवा हमार। ये दादा, तब तो बहुत मुश्किल है। हाँ, बताओ। ओका एक काम करो। हाँ, हाँ। ओका मियाँ खलीफा के वीडियो दिखाओ। कौन खलीफा? मियाँ खलीफा। ई मियाँ खलीफा के होए? अरे, जब सर्च करिहो गूगल तो दिखाई, बहुत बढ़िया बढ़िया पिक्चर है। तो पिक्चरवा, मने पिक्चर ओका दिखाई, सार वैसे बौरान है। अरे, वो देखी तो सुझाई जाई। अच्छा। हाँ, मीठापन ओसे हट जाई। अच्छा, वो वाला पिक्चर। हाँ। हाँ। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास। लड़के में बिजी हो जाए। कितने शानदार विचार रखते हैं। ले जाए, कह दे कि मियाँ खलीफा का पिक्चर देख। हाँ। अब करे मोबाइलिया में। हाँ। मियाँ खलीफा। मियाँ खलीफा, बढ़िया बताया हो तू, हाँ। बढ़िया बताया, हैं? लेकिन हमरे लड़का को कुछ बताओ, ओकर बिड़िया ना छूटत है। बिड़िया ना छूटत है? हाँ। अब का बताई, चलो, जो डॉक्टर साहब हैं, हाँ। उनसे पूछे था, हाँ। तो बताए था हम तुम्हें जुगाड़ एक ठो। बतायो भैया। वो दवाइया दे देबो ना, हाँ। बीड़ी, सिगरेट, शराब सब छोड़ दे। हाँ। हाँ। ओका जाई पहले देखे, कौन खलीफा? मियाँ खलीफा। मियाँ खलीफा। हाँ, वही वीडियो के दियो देखी। मियाँ खलीफा, हाँ। मियाँ खलीफा वीडियो, मियाँ खलीफा। पावर स्टार, कौने कलर के चड्ढी पहने हो? इस हमार ब्याह हो जाए तो कितना अच्छा रहा। हाय रे दादा, बोडिया ओडिया देखो, कितना अच्छा बनाया हो। I love you Pawan Singh, कहिया मिलबो? जूस पिला दो। तुमसे तो हम मिलकर मौसम्बी का। और तुहिन से ब्याह करबे। हमरे अंदर के बात कोई जानते ना है। हमें सबे कहते हैं लड़का हूँ, लेकिन हम लड़का ना है। हमरे अंदर लड़की के फीलिंग्स आवत है। का करी हम? मियाँ खलीफा वीडियो, मियाँ खलीफा वीडियो, मियाँ खलीफा। मुन्ना! हाँ बप्पा। यहाँ आओ दे। आए था। का करत रहे रे? देखे बप्पा, बप्पा हम दोनों कितना बार गए। का होएगा? हमका मुन्ना ना, हमका मुन्नी कहा करो। जूस पिला दो। मारा, भाई। मौसम्बी का। मुन्ने कहा? अरे, अच्छा लड़का हो तू हमार, हैं? तू का मुन्नी कही रे? हैं? दिमाग खराब है तोरा? हैं? मुन्नी का? क्या तुझे बता दी कि मुन्नी कही तुम्हें? तो काहे मुन्नी कही रे? मुन्ना नाम है, मुन्ना प्रसाद नाम है तार, मुन्ना प्रसाद। मुन्नी का? बैठ है, बैठ यार, बैठ, सही बैठ है, सही बैठ। ये मेहरारू घर दुपट्टा, दुपट्टा का धरे रे? दुपट्टा पट्टा धरे रहा था तो। माना तू का बता दी था। बैठ, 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 सही बैठ। रो ना, चुपचाप बैठ। बैठ। अच्छा, सुन, रो ना, रो ना, सुन। तो का कहते, एक ठो चीज लेके आए, सुन के आए हैं, हमरे मित्र बताए नहीं, हैं? तै मियाँ खलीफा का वीडियो देखा कर, हैं? हाँ, मियाँ खलीफा का वीडियो देखबो, तो तू कुछ पारिवारिक चीज हुई, माना परिवार वाला चीज रहा, तो मियाँ खलीफा भाई बताए से हमार मित्र तो सही होई। पारिवारिक वाला चीज होई, तो ओसे कुछ से जब परिवार के बारे में यहाँ बढ़िया से सीख जाबो, तो तोहर ब्याह कराए देब। नहीं। काहे? हम पवन सिंह से ब्याह करबे। पवन सिंह से ब्याह करबे? हाँ, हम पवन सिंह से ब्याह करबे। पवन सिंह के होए रे? हम लड़का से ब्याह करबे। लड़का, लड़का ब्याह करे? पवन सिंह से ब्याह करे? सरऊ नहीं कर, मार डार तू करे। अबे तै लड़का हुआ चले या बिटिया से ब्याह करबा कि लड़का से ब्याह करबे रे? हैं? नहीं, हम करबे तो पवन सिंह से ब्याह करबे। कहत रहन खट्टा खा लो, पैदा होइगा मीठा। बप्पा, हमरे लड़की वाला फीलिंग्स होता है। साला लड़का, ओ गाड़ी, का कहता है? लड़की वाला फीलिंग होता है इनका। हो रहा है, लड़की वाला फीलिंग, ये, ऐसा थी, या, ऐसा, ऐसा था, मेहरा बस घटा, ऐसा था रे। हाँ, मेहरा सारे, या, ये मार डाले तो का फिर ऐसा था रे। ये, हरामी हो गया, ऐसा था रे। जौन कहे तो रे, मियाँ खलीफा वीडियो लगा, देख ले जा। जा देख ले। मौसम्बी का। जो इधर बापा। दांत तक पेल दी। भाग। अरे वो लड़का, मेहरा लड़का पैदा हो गया था। परेशान कर दे। बप्पा। बोलो। सारा नहीं क्या तू हो? बैठ, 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 बैठ। तब देखे रे? तब देखे? हमें मियाँ खलीफा बनाए खाए। तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं। का कहते से कहो तो? हमें मियाँ खलीफा बनाए खाए। चलो। ये, इही रात वीडियो देखा ना तू, हैं? आय? हमें बनाए खाए। ए, का होइगा ये का रे? अरे साले, का होइगा रे? आय, कितना समझाई रे? आय? साले तक घर से निकले ना, ठीक है? घर से निकले, हम आई थे, हम आई थे अपने दोस्तों से मिलके। हाँ। तो घर से निकले ना, बताई दी थे। हमें बनाए खाए। हाँ, निकले ना, बताई दी थे। सर, वो चली थे, मिली थे। हमें का बताई ना, हम एक बताई इनका रहा है। हम इनके कहे शुरू कर बप्पा के रे, हम हो जाई थे मिले। हाँ। दिन भर काम करो, ओकरे बाद में बीड़ी पिए के होत है, सारे तो जाए पड़ता है पखरा बप्पा के डर से हम में। हाँ, ससुरी कहीं है। हाय रे बाप, ई तो मिठवा हो चाचा का है। का भरे हियाँ का करे है? जूस पिला अरे दो। दूरे रहो रे। हियाँ का करे है? काम नहीं करे देता, जा अपने घरे। हम तुमसे बियाह करे। बियाह करे का? हाँ। नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़।